रहइ दा बहिनी, रहइ दा, केतना हमार डिजाइन स्टाइल वाला बार बनबे। ये ललका बहिनी, रहइ दियाओ। आ चाची, तू आई चुपाई मार के बैठी रहो। एतना सुंदर तोहार बार बाटे, आ बार न बनाओ त कौन मेर लागी, कौन मेर? रुकी जाओ चाची, आज बड़ा नीक के बार हम तोहार बांध दिया बा। देखा भी है ले हाल, तू है हमें दुलहिन बनइबे है फिर से का दादा? अरे बूढ़ पुरनिया होई गा बाटन बूढ़। देखा चाची, बूढ़ होई गई हूँ त का से बूढ़ होई गई हूँ? बूढ़ हुए का मनई बुढ़ाई जात बाटे? मनई जवाने रहत है, बस शरीरिया बुढ़ात बाटे, शरीरिया, जानियो। आ हमरे हिसाबे तू तो हमरे बूढ़ो से जवान बाटिउ, गुड़िया के अम्मा से जवान बाटिउ, तू जवान बाटिउ चाची, अपने आप के बूढ़ी ना बतावा यही लगते से। ललका जीजी, ए ललका जीजी, देख रे ललकी पतोहिया कौनो तोका बोलावत है, बोलावा। हाँ, वो चटकीला बहिनी हुआँ घास काटे जात रही, त चलबू चाची तू हमन के संगरिया घसिया काटे? अगर ज्यादा दूरे ना जाओ, त हमहू चली। ठीक बाटे, ज्यादा दूरे नाई जाब, एक ठो खेत बाटे, उही बड़ी हरी हरी घास भई है साइत। जानत है साइत बारिश ना भा बाटे ना कुछ, घास वास झुरान है, लेकिन वहाँ घास बाटे। चलो काट लिया जावा जाए आगाही कई का। हमहू काटी हसिया वाला लिया, हमहू काटब घसिया। जानी त सही गराई जब मारे कुल मनई काटब। ठीक है चाची जी, ले ली त बाटे, ले हसुआ। हे ललका जीजी, बड़की जीजी ना बिलगात हई, आ तुहू यहाँ वार रहत हई, दखिनाही त बिलगात ही ना बाटी। कहो ललका जीजी, कहाँ हई सब जने? चलबू नहीं घसिया काटे? हाँ बहिनी, बस चलित बाटे, ये चाची के बरवा बांध दी ना, त चलित बाटे, चाची जी जइहे संघरी। हाँ ठीक बाटे जीजी, जल्दी से आया, जल्दी से। आ बड़की जीजी के हम हियरे ली जाई। घर पीछा चली जा, बड़की जीजी वहीं होइहैं। हाँ ठीक बाटे ललका जीजी, जाइत बाटे हम बड़की जीजी के हियरे लिया बियरे, लेकिन तू जल्दी कर, जल्दी जानियो। मने एतना कुल घाम निकरि गए बाटे, अब ई दुपहरिया में कैसे कटबू? छाता ले ले लिया बहिनी, छाता ले ले लिया। सही कहत हई चाची जी, छाता ले ले लिया। ठीक है ललका जीजी, चाहे छाता लिया चाहे पल्लू लिया, हम जाई बड़की जीजी के हियरे ली, आ जल्दी से चला घसिया काट लिया। राम दे हमरे घरे त एक दाना घास नहीं बाटे, एक मूठा भैंसिया के खवावे के न गइया के खवावे का। जल्दी किया, जल्दी। ले चाची, होई गा तोहार बार बानी के। अब चला चाची। हाँ बहिनी, चल, चल, रेजवा रख दे, चल, आ चल घसिया काट लावा जाए। ये बहिनी लोग, भैया बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कई दियो, वीडियो के लाइक कई दियो, और एक ठो कमेंट कई दियो प्यारा प्यारा वीडियो के नीचे। ए बड़की जीजी, हसुआ हसुआ ले लियो, चाची जइहाँ हमन के संगरिया घसिया काटा। हाँ ठीक बाटे, ठीक, जल्दी से आवा, हम चलित बाटे। चला चाची जी, चला। हे पतोहिया, पतोहिया रे, चटकीली पतोहिया। का हुए बूढ़ा टूढ़ा, न काटा तू घसिया, न हमें काटे दिया था। हमार मना नाई माना था कि हम घास काटी। हे पतोहिया, हमार जेरा नाई कहता घसिया काटी रे। आज हमार जेरा नाई कहत बाटे घसिया काटब ना, जबरदस्ती जब काटत त हाथ हाथ काट लेबे रे पतोहिया, काट लेबे। अच्छा, त हमारा जियरा नाई कहत बाटे घसिया काटे के, जबरदस्ती हम काटी त यानी कि हम आपन हथवे अलग कई देबे, नहीं बूढ़ा टूढ़ा। आय? घसिया नाई काटी जाई त गइया भैंसिया का खइहैं? का खइहैं? भूखे मरबू का अंधनी का? त हम त कहते बाटन बेच बिकिन दे, हम त कहते बाटन जा अपने वाली त करत है, त हमें काहे परेशान करत है? काहे करत है हमें परेशान? ज्यादा दूर न जा, यह ललकी दखनैया मटकी के देख ले, एनरे तीन तीन देवरान जेठान हई, एतना कुल एकरे नंद हई, एकर सास हई, एनरे काट वाट ली है, केतना भैंस राख ली है, केतना गोरू, लेकिन ते अकेले बाटे, ते कैसे करबे खवैबे? काहे तू मनई नहीं हुआ? शैतान हुआ का सास अम्मा, तू शैतान हुआ? हाँ? पतोहिया इंसान के कहे त इंसाने हम होई, लेकिन पतोहिया मना नाई कहत है, जियरा नाई कहत हमार काटे का है। अब का करी, घमवा एतना बाटे। ए चटकीला भौजी, चटकीला भौजी, आज तोहरे बूढ़ा के नाई मना कहत है काटे का, त जबरदस्ती ना कटावो, नहीं सही में हाथ गोड़ काट ली है ये। त भोग्या, भोग्या दौड़े रे हर हर दवाखाना त यहाँ त हुआ है। यानी कि नौटंकी हुए, ड्रामा हुए, और कुछ नाई है, नाही तब नाई काटी हो, नाई काटी। हाँ, त काटे त जाइत बाटे, लेकिन चटकीला अगर हमार हाथ गोड़ कटा ना, त तोहरा ही सासत होई, हम्मै का करे का बाटे। लियाओ, हाँ, नाही तब। दुनिया के सास ही बनाए लपटियान रहत ही, लेकिन बहिनी लोग, भैया लोग, हमारा एक ठो सास ही घास काटे डरात ही, हाथ काट ली है हाथ, जान बूझ के आज हाथ कटिहे, चाहे देख लिया बहिनी लोग, भैया लोग। कटिहैं त कटिहैं, का करे के बाटे हम्मै, चाहे हाथ काटे चाहे गोड़ काटे, चौवा चांगर हईं त काम करे के परी। अकेले हम काव काव करब, घरी के काम काज करब कि बाहरे के काम काज करब कि चौवा चांगर कई दिया खाब। करिया देखी नाही, बड़की जीजी नाही, चाची जी अबहिन बिलगातई नाही है। उनके लोग कही है, "रुक जा, हमरे आइत बाटे, चलो तोहरे लोग।" लेकिन अबहिन तक आई नाही, आ झउवो लाई नाही। ए हमार ललका जीजी, तू ढेर शायरी ना मारो। अउते होइहैं, मनी कई लोग अउते होइहैं। का करें, चाची जी के पूरा बतावत देखावत आवत होइहैं जीजी। करे ललकी। तू, हैं? खाली चटक आ मटक के जानत है करे। हाँ, झाला पहिन लिहे, हार पहिन लिहे, सेनुर लगाई लिहे, टिकुली लगाई लिहे, मेकअप कई लिहे, भर भर के पाउडर लगाई लिहे, बस उहे भरे आवत है यानी के। बकर, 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 बिना बोले हमरे बुढ़िया का कौनो काम होए वाला नहीं बाटे। कान काहे, जई बोली तबे कौनो काम करत हई। आजा हमार बड़की जीजी, हमें तो लागत रहा तुहैं आवत आवत बिहान होई जाई। हाँ, ऊपर वाले का शुक्र बाटे जौन तू आई गई आए। उ का है ना बहिनी, छाता हेरे लाग रहेन, कहन घाम एतना बाटे, वही घामा मरे के परी, पहिले छाता लइ लिया जावा जाए, मोटका बहिनी, फिर जावा जावा जाए। ठीक कियो चाची जी, ठीक कियो, छतवा लइया बाटियो। तू नहीं आ बाटियो दादा घामे आमे तब ओढ़ लिया अपन छतवा ऊपर आ। का चटकीला बहिनी, तार मुँह एतना लाल पियर काहे भा बाटे हो? का बताई हमार बड़की जीजी, का बताई, यहाँ बूढ़ी से हम परेशान होइ गया बाटेन, एकदम परेशान होइ गया बाटेन। कहत हई घास नहीं काटब नहीं त हमार हाथ कटि जाई। मने केकरे घर के बूढ़ी ऐसे कहत होई है? आय सुकुवार नानी बनी है सुकुवार, पतोहिया जवान जुहान होई के घर के काम करे, बाहरे काम करे, गाय गोरू के देखे, अया बुढ़ाई के सज धज के लाली लिपस्टिक लगाई के खाली घर में बैठे जात हई, बैठे। देखा ललका जीजी, बूढ़ा काहे सज सवरी के चलत हई चटक मटक कई के, आ पतोहा काहे किया सज सवरी के चलत हई लाली लिपस्टिक लगाई। हाँ, हमार माई, आज का तोहर बुढ़िया नाई बाटी घर, हाँ, तो तोहरा बड़े बाते आवत है, नहीं? नहीं, सासू अम्मा यस की, सासू अम्मा मस की करती हो अब्बा। हे जीजी, भले हमार गई स्कूटिया, भले हमार सुंदरी बिक गई बूढ़ा के हाथे, लेकिन इतना दिन हमरे सकून मा तो रहियन, सकून मा। लेकिन ललका जीजी, हम बूढ़ा छोड़े वाली नाई बाटियन। नवन से हम अपन स्कूटिया फिर से खरीदवाई लियन, तो हमरा उ नाव दखिनाही नाई। हाँ, हम वही हलवैया के बिटियावा, कम्मे नाई हन केहू से। अरे हमार ददई, ओ ददई, अरे हमार ददई, कटि गए हथवा, कटि गए। तोहरे माई के हम गरियाई, तोहरे दादा के हम गरियाई। भतार काटा हम कहे रहन हथवा हमार कटि जाई, घसिया ना कटावो। तू हमसे घास कटाई लिया, हमार हाथ कटि गए। सही में बूढ़ा कट के तोहार हथवा? सही में? अरे मटकी पतोहिया देखात नाहीं बाटे रे, लम्बावे से देखात है, लाल लाल झर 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 खुनवा निकरत बाटे हथवा में की। या बहिनी, बहिनी, या तोहरे बूढ़ा के हथवा कट के बाटे, सड़िया के पल्लुआ फाड़ी के, आ तनी भर हथवा में बांध दे, बांध दे बहिनी, खुनवा रोका जल्दी से। सही में कट गया हो सासू अम्मा तोहार हथवा। अउर नाहीं त का रे भतरा काटी। अरे हमार दादा, अरे हमार दादा, पिरात बाटे, परनवा डरियात बाटे। भतार काटे करकट चहिनिया। पहिलवा कहे रहे, नाई हमारे मना बाटे, नाई काटब घसिया। लेकिन कई दिहु ना तू भतरा काटो बदमसिया। कटवाई दिहु हमारे हाथ उहो हसिया से। अगर तू समार के कटती ना सासू अम्मा, तो तार हाथ नाई कटत। तू जान बूझ के काटी हुआ अपन हाथ, जान बूझ के। लेकिन याद रखे सासू अम्मा, जवन कमवा तुहें हम करे कहबै, तवन तुहें करे के परी। जानी, यहाँ एक एक से बूढ़ी आई, घर कमो कइ लेत हई, खेतो काम कइ लेत हई, घासो वासो लइ आवत हई, बाल का भैंसिया खवाई देत हई। तुहें जतने आराम दिया, जतने आराम दिया, वतने तू चमक धमक के चलबू, आ वतने कम रही। हाँ जीजी, ना हमार चटकीला बाटे हमार, लेकिन हमसे ज्यादा चटक मटक के तो हमार बुढ़िया रहत बाटी। कहा जीजी, हमरे मुड़ा कुल गाजा बाटे करिया का? हाँ? बतिया तो ठीक है बाटे चटकीला बहिनी, कौनो बात नहीं है चटकीला बहिनी, कौनो बात नहीं। लेकिन सबसे पहले तू अपने बूढ़ा के हाथवा पे देखा, पट्टी वट्टी बांधा, अपन सड़िया के पल्लिया फाड़ के बांध दिया, बांध दे बहिनी, ना तो अपने बूढ़ा के पल्लिया फाड़ दिया, बांध दिया, नहीं खुना बही जाई, कुल बूढ़ा मरी जाई। देख चटकीली, आपन पल्लू फाड़ के बांधे के होए हमार हाथ तो बांध दे, लेकिन हमार साड़ी नहीं बाटे बहिनी, हमार साड़ी ना फाड़े भतार काटे, नहीं तोहार हम दीदा फोर दिया, फोर जानी जाया। नहीं आई तो बूढ़ी है बहिनी, या मटका नहीं आई तो बूढ़ी है, हथवा कटा बाटे तब सड़िया का बड़ा फिक्र बाटे एकर हो। मने देखो हजारन के खून बही जात बाटे, आ 500 रुपल्ली के साड़ी खरती एतना फिक्र बाटे एतना। तुहे कैसे पता 500 रुपल्ली के हुए? 5000 के साड़ी हुए हमार, 5000 के। मने देखा हुई है, 5000 के साड़ी फाड़ी के अपन हाथ बानब हाथ। बही जाई दे हमार कुल खून, लेकिन हमार साड़ी नहीं फाटे के चाही। एक काम करब ना सासू अम्मा, यह हाथ लइके घूरब, हम तो जाइत बाटे घरे, यहीं परी रहब परी, उहे साड़ी चाटब, उहे हाथ अपन चाटब, जानी।